ओ हमार बच्चा, हमका चिन्हते हो? तो बच्चा, हम तुका सबका आशीर्वाद दे खातिर आयन है। खूब जुग जुग जियो, खूब पढ़ो लिखो और सबके सरकारी नौकरी लागे। जेकर बियाह ना भव है, तेकर समय बियाह हुए और अगले साल भगवान लड़के बच्चे दिए, ओकरे अगले साल जोड़ा लगावे। बच्चा, हम ई कहा चाहित कि तू सब वीडियो तो देखत हो, लेकिन ललकई बटन नहीं दबावत। तो तू सबसे हाथ जोड़ित है बच्चा, ललकई बटनिया दबाए दीन करो, बगलिया घंटिया रहत, ओका खूब घनघनाए दीन करो। हाँ बच्चे, ताकि जौन हम कुछ देई तुका सबका तो तुरंते मिल जावा करे। और हमरे चैनल क नमवा का है लिखा है, उन्नति फिल्म्स हाउस। हाँ, तो ललकई बटनिया दबाए दीन करो बच्चे हमार, घंटिया घनघनाए दीन करो। हम आवा करबे ऐसे नीक नीक लइके देखावा करबे तुका सबका। भगवान तुका सबका जुग जुग जियावे। जाइत है। अरे 8 बजे तू सोए के उठ पाओ, 8 बजे सोए के रोज देखी तो तू 8 बजे सोए के उठत ही। जब गांव के कुल मर्दे ले ले लोटा निकरत हैं, तब तू उनके बीच में धापर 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 जाती हो। अरे जाओ, ते मुंह अंधेरे उठो, मुंह अंधेरे उठो, जब कोई ना देखे सुने, तब जाओ अपन लोटा ले लो, बाहर भीतर जाओ, ओकरे बाद आओ, फिर अपन काम धंधा करो। तो तू 8 बजे जब सूर्य नारायण भगवान चढ़ी आवत हैं, तब उठत ही। अरे हमसे का मतलब, हमरे बोले हम खराब हैं, का करे बोली। अरे मारू नाक कटा लिहू बच्चा, इज्जत ले लिहू। अतरे इज्जत कट रहा थी तो घर ही बनवा दी, काहे उनका जाए परे लोटा लेके सबके बीच। बड़ी इज्जत कट रहा थी, बड़ी इज्जतदार हो। सबके यहाँ लेटरिन बना है तो नहीं बनवा सकत हो। और काहे कह देते कि हम 8 बजे सोइ के उठी थे, 12 बजे रात तक चूल्हा चौका बर्तन करी थे, तुका सबका बनाए के चुनाई थे, घर पर चूनत हो, तो हमारा तरह बड़ा बेइज्जती कर, बड़ा नकुनक डरात हो, नकुनक डरात हो तू, तो बनवा देती, सबके यहाँ बना है, सबे बनवाया है। बहुत इज्जतदार बनत हो, बनो इज्जतदार, खूब इज्जतदार बनत हो। अरे का भवा चमोखन महतारी, काहे इतना बेजार हो? और रोवत काहे हो? का भवा, काहे रोवत हो? हाँ? नहीं रो ना, का भवा, हमहू बताओ, जानी हम कि का भवा, काहे रोवत हो? और काहे तोरे दुइ जने में ठना है? ते हमहू जाने दियो, ते हमहू बताओ। और बतइबो तब जनबे बच्चा, दुइ जने आपस में लड़ी रहो, जानी न पाई काहे लड़ती। कुछ बताओ कि काहे लड़ाई होती तोहार दुइ जने? अतरी नीक पतुआ पाया हो, तब्बो दिन भर लड़त हो। हाँ, हम तोहार बुराई नहीं करी थे, बुरा ना मानो, लेकिन पतोहिया पाया हो नीक, बढ़िया पतुआ पाया हो, मनवा मारो, मनवा जरिया। हाँ? अच्छा चाची, एक बात बताओ, वो दिन हम तुमसे कौन परपंच करत रहे, जो ने कहा कि उनसे परपंच बतवात रहे है, तो कहत रहे कि हमरे यहाँ सब कुछ हरा झुरा है, सब कुछ है, मर्दे सभे कमात है, लेकिन कोई एक तो घुसुल खाना नहीं बनवा सकत है। यह तो तुमसे कहत रहे, तो ये ठाने हैं कि इनसे परपंच करते हैं। तो आप बताओ, हम इनसे कोनो परपंच करते रहे तुमसे? चाची, रोजे रोज ठाने हैं कि हम इनसे परपंच करते तो बताओ, हम परपंच करे लायक ही? हम एक के पतुआ इनके और ये अकेले हमारे एक सास, हम इनके परपंच काहे करबे? काहे परपंच करे तो? आहा, घुसुल खाना। अरे, कई घुसुल खाना बना है तोरे नैहर? बाप दादा तोहार कतरा घुसुल खाना बनवाया है? घुसुल खाना? हाँ, हाँ। घर में घुसुल खाना बनवावत। बड़ा घुसुल खाना वाली हो। हाँ, घर में खाओ, घर में निपटो। घर में खाओ, घर में निपटो, अब यह बाकी रहेगा। और कौन दिन देखइयो? बच्चा, वाह रे महारानी वाह। वाह रे महारानी वाह, वाह रे महारानी, वाह रे महारानी। आगे लागे घुसुल खाना, घुसुल खाना। कुछ ना करब। घुसुल खाना घर में बनवाई, घर में हमरे घुसुल खाना बनी, देवता पितर का कहाँ है? देखो बहनी, दुइ जने लड़ो फिरो ना, अभी लड़े काम चली ना। देखो बहनी, एक बात कही, घुसुल खाना बने तो बहुत जरूरी है। हाँ? घुसुल खाना बने ऐसे जरूरी है कि आजकल सबके यहाँ बना है और बनवाई बहुत जरूरी है। मान लो दोपहरिया पेट पिराए जाओ तो लोटा लेके कहाँ जाओ, बगिया सिवाय और कहूँ जगह? और आपन दुआरे बनवाई लियो, घर के पिछवारे बनाई लियो, छत पर बनवाई लियो, कहूँ बनवाई लियो, तो आपन संझा सवेरे अंधेरे उंधेरे जब भी जरूरत पड़े तब तोरे कामे आवे। हाँ, हम कहबे तो रिसियाई परी हो, समोखा तोरा खूब कमाई। खूब कमाइन, खूब रुपया देखाइन। पंखा लगवाइन, यह पंखा लाए ठान के। डेग ले आया है गाँव, मंगनी दिया था, ब्याह गाँव में। हाँ, सब कुछ कहें, सोफा ले आए, घर में लगवाइन फ्रिज, खूब पिए था ठंड ठंड पानी। हाँ, सब कुछ किहिन, लेकिन बच्चा हमार एक ठो गुसलखाना नहीं बनवाए पाइन। अरे आग लागे इस कमाई में, हाँ? जौन मेहरुअन के कामे ना आवे, बिटियन कामे ना आवे, इस कमाई लेके का करे, फूंका। मालिक हमरे हमसे कहें कि एक दिन ऐसे कहे लगे कि बहुत जरूरी है बनवाए तो बात सही है। तब कहें कि ना बनवाए, घर में देवता पितर है, जैसे तू कही रहा, वैसे वो कहें। तो हम कहा देवता पितर घर में है, पिछुआरे बनाइ दियो घर के, दुआरे बनवाइ दियो, छत पर बनवाइ दियो। अब आज देखा भी बहनी, दुइ ठो छत पर बना है, एक ठो घर के पिछुआरे बना है। एक हम अपन स्पेशल बनवाया है, अपने खातिर, हाँ। कुंडी लगाए रहे थे, ताला छुटवार मंगाए लगाए रहे थे। हमार पेट पिरान फट से गए। कौन जरूरत है हमका दूसरे के रंग जाए, हैं? हम बहनी गंदगी बहुत डराई थे, हमका गंदा तो सही कहा थी चाची, लेकिन तोरे में सास से भी नहीं पावत है। जे बड़ा भागशाली होते तोरे में सास पाई। हम नहीं देखती। अरे, नीक सी इनके सास कोई नहीं है तो बनाए लियो सास, बनाए लियो, आपन सास बनाए लियो, महतारी बनाए लियो, चली जाओ इनके घरे रहो, देखी कई दिन खर्चा चलाई है ये। हाँ, ले जाओ लुटावन दुलहिन, खर्चा पानी दियो, चलाओ, हाँ, साड़ी धोती ले दियो, सोना चांदी गढ़ा दियो, जाओ ले जाओ। खाली लेक्चर में देख जानती। तू इनका नीक कहा, तू का नीक कहा, तो हम का करी, बीच में झलुआ झोली, झलुआ। देखो बहिनी, अरे अस काहे कोई हमका सास पतोह लड़ावे कोई तो है लुटावन दुलहिन तुझसे हाथ जोड़ी थे, हमरे घरे ना आओ। तोहरे अस मेहरुअन के हमरे घरे जरूरत नहीं है। ये कह जान लो बच्चा, जाओ तू गुसलखाना बनवाओ, दो चार ठो भगवान करे और बन जाए तोहरे, पूरे गाँव मने बुलाओ। सभे तो यार गुसलखाना इस्तेमाल करे, हाँ, सभे। तू हमका ई कही वहाँ, हम नाहीं नी, ये देखी, कई दिन तोहार खर्चा चलावे, कई दिन तोहार हाल चाल ली। हाय दादा, कहो बच्चा, वाह, वाह लुटावन दुलहिन, वाह, खूब लड़ाई हो, खूब लड़ाई बच्चा, खूब लड़ाई। कौनो बदला लिहू भाई तू? अब कौन बदला लिहू, ई हम तुरंत न जान पाई। सोचब विचारब तब जानब। कौनो बदला तो लेबे के हो तू, कौनो बदला ले लिहू बच्चा। वाह रे लुटावन दुलहिन, लुटावन से कहा कि तोहार मेहरू घर घर आग लगावत, आग लगावत। हाय दादा, आग लगावत। अरे दादा, तू जने, तू जने खाली हमार बुराई करा। तू सारी गन, और तू से महारानी, तू सारी गन। हाय दादा, ये दो जनी जब से आए हैं, तब से खाली ये इनके वसरी लागे, ये बुराई करा, इनके वसरी लागे, ये बुराई करा। तू हमार बुराई करे ना जो बच्चा। अच्छा, तू का बड़ा नीक जानत रहा। 70 दौखरा पूजन, कौनो स्थान नहीं बचा, कौनो पीपर बरगद नहीं बचा, पकड़िया नहीं बची, जहाँ तू का मांगा नहीं। वाह बच्चा, अब मिलियो तू हमका नीक, वाह, वाह, वाह। हम हे लुटावन दुलहिन, हाथ जोड़ी थे, घर में लड़ाऊ ना। तोरे गुसलखाना चार बन जाए, 10 बन जाए, तोहरे कामे आई। हमरे नाई है, तू से मांगे ना जाए, तू से मांगे नहीं जाए। हाय दादा। ओह, हमार बुढ़ऊ कबो हमार तरह बुराई नहीं की, जितना तू दू जनी करत हो। हाय ददई हो। करो हमार बुराई, नीक न देखियो, ना तू नीक देखियो, ना नीक देखियो ये ठेपा, ठेपा नीक न देखियो। हाय राम, हाय रे। बुराई है।